अरे मोरे रामवा हो, अरे मोरे राम हो, लागत बा पेटवा फाटि जाई। अरे राम हो, अरे राम हो, लागत बा पेटवा फाटि जाई भगवान। का छेदी का कहे पड़ा है? समझ ना आवत बाटे। गिर पड़ा है का? का काका? कस गिर पड़ा है? अरे रमेश्वर बेटवा, आ गया। बेटवा, हम बहुत परेशान बाटी बेटवा, हमार पेट बहुत ज्यादा पिरात बाटे और पिलपिली निकरत बाटे पीछे से बहुत ज्यादा। अरे केहू है बनवारी के लगा फोनवा करता भैया, कहते डॉक्टर लिया कहते। बता देता छेदी काका के तबीयत बहुत खराब बाटे और सुखिया कहाँ बाटे, उहो ना देखात बाटे। जे देखा फोन करा बच्चा। कहो काका, अभी तू रतिया बराते चला रहा सथवा, इतनी जब समय तोहार तबीयत खराब होइ गई। अरे मर्दे सामी, इधर हालत खराब भा बाटे, इधर तू हमार बराते बराते करे बाट्या। तू जल्दी से बुलावा। ठीक बाटे, बुलावा थी काका। अरे राम हो, अब इतना चिल्ली पनीर न खावे बराते जाब तो। अरे राम हो, अरे सारे ने, ई बनवरिया सुखिया जहाँ रहिए, तहाँ हम सारे डुबो देइहैं। कहेन काका एक प्लेट खाए ला, एक प्लेट के चक्कर में दू दू तीन तीन प्लेट मार देहे। अब का बताई, यह पनीर चिल्लिया बाटे जवन, और चाउमीनिया यह पेटवा मा अइठत बा लागत बाटे। अरे राम हो, जान निकरि आई, अब जान गए। का बे रमेशरवा, ई सुखी काका कैसे सोवा है बे? हाँ? बनवारी भैया, तोरा ही लगे फोन लगावे जात रही। सुखी काका बहुत परेशान बाटेन और कहन का हमसे बनवारी के लगे फोन लगाए दा। कहत है रतिया बराते गए रहे तो चिल्ली पनीरिया उहे और चाउमीनिया खाए ले, पेटवा मा अइठत बाटे। और बनवरिया सारा और सुखिया दोनों मिलके खियाए देहन, ऐसे बोलत हैं। कहूँ छेदी काका गड़बड़ात ना गन कहा। रतिया पनीरिया इनका दू तीन प्लेट ज्यादा दे रहे और चिल्ली पनीरिया रही एकदम चटक चटक बनी रही तो ज्यादा खिया दे का। गड़बड़ाए जइहें का काका? अरे काका, का भय? कैसन बहुत एकदम परेशान बाटे, देखत ही गोड़ वोड़ उठाए है एक ठी। अरे बेटवा बनवारी आ गया, पूछा जिन, तबीयत बहुत खराब बा बचवा। 3 बजे राती से ले लोटा, ले लोटा लइके दौड़त हई। देखा यहीं आए कैसे सोई गए। अब जानत है, एक टांग उठाए के पाद पाद एकदम परेशान हुई है। ले गैस, ले गैस, ले गैस एकदम बनाए बाटे और एकदम गैस हचर हचर निकरत बाटे पेटे मर से। और वही के साथे पिल्ली मारत बा, तर्री अस मार देत बाटे, बहुत दूरे तक के जात बा। काका, इतना परेशान भया को ना बताया रे, 3 बजे रतिया से परेशान है, बताए होता, चला हुई डॉक्टर वॉक्टर किहें। अरे बनवारी, सुखिया के बुलावा जल्दी से आवे, और डॉक्टर वॉक्टर बुला के लावा, ना ही तो आज लागत बाटे हम एकदम चला जाबे। ए सरऊ बुढ़ऊ चला जाता तो पूड़ी खाए व्यवस्था हो जाता है। हाँ, पूड़ी खाए बड़ा दिन हो गया बाटे, अब खाए व्यवस्था हो जाता है अगर तू चला जाता है। का रे रमेशरवा, का कहा थे ते? भुनभुनात है। ये कहत रहे भैया ने सुखी भैया आ जाते तो चलतन डॉक्टर के दिखाई देत काका ले चल के। लागल बस वही हिस्सा। ऐसे बा रमेश्वर ने काका के चला उठा दोनों जनी लेके चली जाए। अब सुखिया कहाँ फोन लगाई? सुखिया के देखी। अब चला नहीं चला लेके चली जाए। और देखिए कौन डॉक्टर खुला बा। हाँ, हाँ, बनवारी भैया, चला लेके चलिए। लेकिन ये एक के बात बाटे, पादत बहुत ज्यादा है। मारत है, अब से खा बाटे, एकदम नाक बंद होइए बाटे। हाँ, सांस ना ले पावत है भैया बनवारी। अब पे कहूँ इनका उठाए, उठाई तो कहूँ पादे चक्कर में पिलपिलिया निकल जाई, तब का होई? चली काका, चलत ही तोका डॉक्टर के दिखाई, लेकिन एक चीज है, तुझसे पिलपिलिया और पदवा बंद करे रहा अपन। हाँ। रे बनवरिया, रे सारे, ई बंद करे वाली चीज है? जब निकरी त हम कहाँ रोक पाई रे? हाँ? अच्छा, चला काका, दिखाई दे। अरे ले चल हे बनवारी, ले चल भैया, ले चल। बहुत तेज एकदम पेटवा पिरात बाटे। आह, लागत तुरतुड़ियो निकरी अब। निकरियो। काका, रोके रहा, रोके रहा, एकदम नाक बंद हो जात बाटे, नाक बंद हो जात एकदम से। अर्जी रोके रहा काका, थोड़ा देर रोक ला, सबर कैला काका। आज हम कहाँ से भगवान सुबह सुबह पहुँची आए। हाँ, यह बनवारी आज हमें लागल बाटे, छेदी बनवारी हमें आज परेशान करे, मारे बाटे छेदी एकदम पाद पाद गन्हाए दिहे हैं पूरा। अरे हो राम, निकरा तो होइया। अरे ककवा, अरे छेदी ककवा, रुक जाते न, मारे, अरे राम रे राम, ई तो मारे पिचकरिया, हमार पूरा कुर्तवा उर्तवा खराब, मुँहा उहाँ पाइ गे रे दादा रे दादा। एक नाते कहत रहे भैया बनवारी, हम न ले चल पाई। हमार जाए के इच्छा ना रहा, लेकिन तोहरे नाते हम जाए, मारे एकदम तार देखत पिछवा उछवा एकदम पियर पियर होइए कुल। पिचकरिया निकरा इनके पिछवा से। का करी बनवारी बचवा, रोक ना पाए। हवैया निकरत रहा, सथवा निकरिया पच से।